अरे डॉक्टर साहब। हाँ, हाँ, आ जाओ, आ जाओ। अरे डॉक्टर साहब, बहुत परेशान हन। हाँ, तो का दिक्कत है? डॉक्टर साहब, पेट में बहुत दर्द होइ रही है। हाँ, तो कब से पेट में दर्द हो रही है? बता रहे हैं डॉक्टर साहब, 2 दिन से बहुत पेट में ऐंठन होइ रही है। अच्छा, अच्छा, ठीक है, अब मेरे पास आ गए हो, ठीक हो जाएगा। लेटरिन कैसी होती है, पतली या टाइट? का बताई डॉक्टर साहब, बिल्कुल बताई थे, पानी तना लैट्रिन होती है। अच्छा, अच्छा, ठीक है, अभी हम दवा लिख रहे हैं, ये वो सामने वाले काउंटर से ले लेना, ठीक है? ठीक है। अच्छा डॉक्टर साहब, यूँ बताओ, डॉक्टरी की डिग्री कहाँ से ने हासिल करे हो या पढ़ाई लिखाई कहाँ से करे डॉक्टरी की? कौन डिग्री की बात कर रहे हो? हम डॉक्टरी वाक्टरी के डिग्री उग्री कुछ नहीं लेहेन। हम बिना डिग्री के अस्पताल खोल देहेन। हाँ, हम अतना दिमाग को अपन लगाई देहेन दूर से नहीं तो हम डॉक्टरी ऐसे ही सीख गए फ्री में यहाँ। मतलब तुम पढ़े लिखे नहीं हो तनिको, तुम ऐसे झोला छाप डॉक्टर हो? झोला छाप हम नहीं हन, हम अपने जिले के नामी डॉक्टर हन। पूरा नॉलेज है हमका दवाइन के बारे में, यहाँ पढ़ना लिखना कौन जरूरी है? नहीं, मतलब डॉक्टर साहब, पढ़ाई लिखाई नहीं करे हो तुम, डॉक्टरो बन गए हो, तो तुम डॉक्टर ये सब दवा कैसे लिख लेते हो? या जानकारी कहाँ से ने तुमका मिली? अच्छा, कहूँ सीखे होइहो कोई डॉक्टर के नीचे, हैं? हम कहूँ सीखे उखे नहीं गए ये दवा। हम जो है, ऐसे है डॉक्टर बन गए, दिमाग लगाए तो भैया बन गए डॉक्टर, इमा बहुत पैसा रहा है। तो यो बताओ डॉक्टर साहब, तुम कैसे सीख गए हो? हमका ये समझ में नहीं आ रहा है। एक बार बताओ, तनी खुल के बताओ हमका, हमसे कौन शर्माना? अच्छा, अच्छा, तुमका बताए हम। तो जो हम जो है हफ्ता में यहाँ चार बार बीमार होइत रहन, तो हम डॉक्टर से जात जात होइ गएन परेशान। तो हम कहेन काहे ना हम डॉक्टरे बन जाए, फिर अपन दवा खुद लिखे। तो हम दूर तने दिमाग अपन लगाएन, हमरे बहुत पातर पातर टट्टी आवत रहा है, उकी दवा ले गएन, तो उ लिखिस दवा कि या दवा खाए लो, लेटरिन बंद होइ जाए। वह दवा हम दिमाग में अपने बसाए लेहन, हम कहेन या दवा लेटरिन के रहि गए। फिर हमरे पेटे में ऐंठन होए लागी, उकी दवा हम डॉक्टर से नहीं ले गएन, डॉक्टर वह दवा लिखिस, वह दवा हम दिमाग में बसाए लेहन कि या दवा देबे कोई के यहाँ, तो उकी ऐंठन बंद होइ जाए। फिर बुखार के दवा ले गएन, यह इतना बुखारो के दवा हम दिमाग में बसाए लेहन, यह इतना जितनी दवा है, सारी भैया हम दिमाग में अपने बसाए लेहन। हम कहेन यह दवा लिख दिया अगर हमहूँ, तो मरीज ठीक होइ जाए। हाँ, ये बात। तो भैया सारी दवा हम दिमाग में बसा के हम बन गए डॉक्टर अपने जिले के और नामी, अपने बाप का नाम रोशन कर देहन। सही है। तो डॉक्टर साहब, ये बताओ कि इंजेक्शन लगाना कैसे तुम सीख गए हो? पहले जब नवा नवा भैया अस्पताल खोलेन, तो तीन चार जने आए इंजेक्शन लगवावे। पहले तीन चार जने क्या हपा हप ठोकेन उल्टा सीध, बस धीरे धीरे लगावे लागेन रोज। गाड़ी हमार लाइन पाई गई, बढ़िया इंजेक्शनो लगावे लागेन, और का। अच्छा, यो बताओ, कहूँ उल्टी दवा सवा दे देहो या इंजेक्शन ठोक ठाक देहो उल्टा, तो कोई मरी मराए गवा अगर, तो का करिहो? मरे के गारंटी जौन डिग्री एमबीबीएस है, वही नहीं लेते हैं बड़े बड़े अस्पताल वाले डॉक्टर, तो हम कहाँ से गारंटी ले लिया भाई? नहीं, मानो अगर कोई तुमसे मर मराए गवा, तो फिर का करिहो? तीन चार मर चुके हैं हमसे, इकी गारंटी को लेते हैं, बड़े बड़े अस्पतालन में नहीं लेते। और मर गए तो का करेगा? इतना पैसा हम कमाए रहे हैं, पुलिस वाले ने दे दी थे, ऐसे तो हम छूट जाते हैं। हाँ भैया, तुम दवा ले आए रहो कि तुम इतनी जांच पड़ताल कर रहे हो, जानकारी या काहे खातिर ले रहे हो? को आओ? हम आन मीडिया वाले, समझे हो? तुम्हरा सारा वीडियो रिकॉर्ड कर लेहन, जाए रहेन अबहिन थाने में जमा करब। अब की बार तुम्हरी जमानत ना होई है, बहुत तुम लूट खा रहे हो। न डिग्री, न पढ़ाई, न लिखाई, हमार रुपया लूट रहे हो, खूब कस के इधर उधर इलाज कर रहे हो, झोला छाप डॉक्टर नहीं के। No, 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 no.